गरुआ पाया मने परबत पाया, हम सक झूलय जाबै नाय। अरे बाप रे बाप, बुढ़ंचा के देखा, बस दिन भर हु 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 करत ही, तबीयत खराब रहत है, दुनिया देखो कैसन लहरियान ही, और जैसे ही रात होई भैया, बुढ़िया गोड़ हाथ दबवावत दबवावत मार डारत ही। अम्मा, आज तो ठीक देखात बाटिउ। अरे राम रे, अरे बाप रे दादा हो, अरे दादा, अरे राम रे दादा, भगवान हमारे पलटवा कहाँ कहाँ फाड़ के बहाय दिहे हैं। ना लइका चल जा दादा, ये से हमार छुट्टी मिला, दुनिया के संताप ना देखे के रहा है। अरे बाप हो, देखियो भैया, देखियो, अरे अबहीं जब 1 घंटा हम ना आए, तो ई बुढ़ंची 1 घंटा गावत, और जैसे आई गए हम ना, हाल चाल पूछ लेन, तैसे इनके आई गई ढकचहा महारानी। अरे दखिनहा, अरे काली चाय बना देते हो, हमार तबीयत नाई ठीक है, मूड़ बहुत पिरात है, और गदई में खराश होइ गा है, या तनी मिर्च ढेर डाल के बनायो। अम्मा गैस खतम होइ गया, जानू कबे नाई कही था अम्मा गैस भराई दो, भराई दो, भराई दो, सुनते नाई है, और लेठी जलाए जलाए बनाई थे। कंडी लकड़ी तो नाई है, जरा जा एक जने है जौन मैं पंचरऊ, दहिजर पुतऊ सारा दिन घूमत है, लेकिन एक ठो लकड़ी नाई चीर के दे पावत है। हया दादा, गैस तो तू नाम ना लियो, ऐसी खाट खाट हम परेशान हो गए। हमारे घर में अब गैस नहीं आवा चाही, अब नहीं आई गैस। देखा था भैया, आग लागे जरई जाए, ना बुढ़िया गैस भराई और दिन भर इन्हें चाय चाही, दिन भर चाय चाही। विश्वास नहीं पर 1 किलो टोस लेके आए और सारा चापी ढाई दी। हया कहवा बना दिया बाऊ कि घपर घपर तकबो खड़ी होई के, झंडा से सांख ली है। जाई थे बनावा, बड़की तिउराई नहीं देख लो, घास काट लावे, खेत का काट के कुल धई गया, कुल काम कई ढाल के, तू तो परी रहती सागे खटिया पर, बटकही तोरे बहुत आवत है। हाँ, वो नहीं मनई हुए देखत हो। हरदम चाय चाही, चाय चाही, चाय चाही, भूज के धरे हैं। ए तबलदार का नानी है, बड़े बड़ी बटकही आवत है, पकड़ के चोचा हम तहन नोच ले पहि लागे। सास ससुरा घरा खुआ जाता होइहैं, सास ससुरा घरा खुआ जाता होइहैं, कहाँ गई जनक दुलारी नाय, झलुआ पर। अरे दखिनहिया, का करे लागे रे, लइबे तहिया? जरा जाए गटई में खराश होइ गए है, दखिनहिया भतार काटे बिटिया सुनती नहीं। कहब नाई कहीं भैया, ये हमरे गावे से जरा थी, जरा थी नाई तो आज हम, आज चली जाए टीवी पर गावे। अरे, टीवी पर नाई तुम्हें गावे के यहाँ लइ चले पड़ी, मेंटल हॉस्पिटल में तुम्हें भर्ती कराई देई बस। अब होई जाए तहार दवाई, जाओ तू ठिकाए। अपने बाप कहिया नहीं चंडूलक लेके जाओ भर्ती कराओ, अपने माई के लेके जाओ, उन्हें पपलहा कहिया, उन्हें भर्ती कराओ, हमें काहे भर्ती कराइबो? दादा, दादा, हमरे चार ठो लड़के हैं, बेरवा हो जाई हमरे ना रहे पर। अरे काकी, का होइ गए? फिर आज कुछ शुरू है का? अरे भैया, शुरू तब हुई जब कुछ बंद हुआ तब तो। अच्छा, तो मतलब पहिलेन वाला झगड़वा चल रहा अभी तक। अभी तक सास पतोह में लागत है बैठक भई नहीं। आई भैया बहिनी लोग का बताई, बुढ़िया मारे एकदम नरक किया, नरक मरबो नहीं करती। आया कहिया होई गए? अरे दादा, का कहिए बुढ़ंची कहिया, गैसवा हइये ना, एक पाती झोंक के बनाई दे, हम वैसे किचन में बैठी रहा खाली। मम्मी, का बनावत हो? चाय बनाई था भैया दादी खरती। अरे मम्मी, चूल्हवा जलते नाई है तो चहिया कैसे बनी? अब चूल्हवा जले और चाहे ना जले भैया, चूल्हा के ऊपर हम चाहवा धरे ही, होई जाई तब ले जाई दियाबै। तो चूल्हवा जलाए तो दे मम्मी। तो चूल्हवा जलाए खातिर गैस हो तो हुए चाही, बताई। तो चूल्हा बंद करके हम चाय बनाई थे, अब जब बन जाई तब लगे लेके जाब। अरे दादा रे, इ तो लागत है हम बैठा रह जाब, लड़का से बड़ा हो जाब तबो चाहवा ना मिली। चली बाबू बड़की अम्मा हियाँ देखी चाय वाय बना हुई तो मिली। अरे काकी, तब दखिनहा तो सेवा उवा तोहार करते होइहैं। हाय भैया, कल यहाँ हमार गोड़ मेज देस, ऐसा मेज देस है कि आज हम चल नाई पाइत है। पता नाई जैसे उठ कर मेज देस कि पता नाई कान कैसे खड़ी नाई हो पाई, तब से पड़ी है। तब से सोच लिहन भैया कि अब इनसे हम जिंदगी में गोड़ नाई मेजाइब। कहो काकी, तू तो कहत रहे हम यही पतोहिया का कुल दियबै, जौन कुछ धरे रहिउ, का ओ कमरबंद धरे रहिउ पुरने जमाना का, चाभी के गुच्छा चानी वाला धरे रहिउ, पायल धरे रहिउ सिरिज के, हंसुली धरे रहिउ, कहत रहिउ यही कहिया दियबै, तब वही कहिया भाई दियबै करबू तू। अरे अब्बा, वहाँ हम यही था, भाई लायक दान नहीं है, काल हमार गोड़ मेज दिया, भाई तक पिरात है, चल नहीं पाई थे, पड़ी है खटिया पहिया, वहाँ अपन तीनों कुल लखवा दे दिया। हया दखिनहा, चहिया मिली कि नाई मिली? अरे चहिया धरे ही, अबही पाकत नाई है, जब पाकी तब लेके आई। बिटिया, चूल्हवा पर तू चहिया धर के बैठी हऊ, चूल्हवा जलत है कि नाहीं जलत है? मने चूल्हवा कहाँ से जली, कहाँ से जली? जब कहन गैसवा भराई दी तो भराइबे नाहीं किहू तो कौन मेर जली चूल्हवा? तब तू काव बनावत रहू? जब तू कहू बनावत तो बनावत रहे, तहार बात के टारे जाए? अरे दाई, एक दाईं के बात याद आए। हमहू सुखवा जात रहेन लखनऊ, एक ठो गाड़ी बुक कराई के, तो गर्मी के दिन रहा, खूब गर्मी लाग, तो ओसे कहा कि एसी चलाई दियो, और एसी चलाई दीस, और कुछ देर बाद और गर्मी लागे लाग, गरम गरम हवा फेंके, तो कहा गए मने एसिया गरम हवा कैसे फेंकत है, ठंड लागे के बजाय गरम लागत है। कहिस भैया एसिया में गैसवा नाई है। तो हम कहें सारे तब से एसिया चलाए काहे? तो कहिस बाबू कहो चलाओ, तो हम चलाए दिए ना, वो चाहे गरम फेंके चाहे ठंड फेंके। तो ऐसे दखिनहा की चहिया धई दी है, अब चूल्हवा जरे चाहे ना जरे। अरे बाप रे बाप, कहिया दाई यहाँ का खानवा दाई नाई ऐसन के हैं, नाई तो पता लगे खानवा नाई होई। कल्लू, मुड़ा लदाई लो सिलेंडर, चला जाओ भरा लाओ बच्चा। देखो भैया, अरे जो कही बूढ़ा से गैस भरवाई दियो, भरवाई दियो, तो ना भरवती। और ऐसन भगल किहन ना कि तुरंत ही कहीं ले जाओ भरवाई लाओ।